हेलो दोस्तों, आप लोग कैसे हो? हमारे हिसाब से आप लोग अच्छे होंगे। नए ब्लॉग में आप सभी का स्वागत है। आप लोग को चलिए दिखाते हैं, आज हम खेत में आए हैं। देखिए, हमारे खेत में बोआई हो रही है। हमारी चाची देखे, धान सूख गया, उसको गोरू को काट के ले जा रही हैं बालने के लिए। देखिए, हमारे चाचा जी बैठे हैं, हमारी दीदी हैं। यहाँ पर बोआई हो रही है। क्या बोआई हो रही? लहसुन। आज हमारे खेत में लहसुन लग रहा है। और देखिए, इन गोड़ रहे हैं अभी तक, बस उतनी जितनी हरी मिट्टी दिख रही है गीली, उतनी ही गोड़े हैं। अच्छा, शाम के आए तो वहीं कब गोड़बे कितना? हाँ, तो शाम का आई है, तितना ही गोड़े। हाँ, हाँ। अच्छा। देखिए। ला, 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 तोहईं गोड़ा ला। ला पकड़ा। हाँ, लो गोड़ा। ला पकड़ा, ला गोड़ा, गोड़ा, गोड़ा। गोड़ा। हाँ, गोड़ा। गोड़ा देखी तो गोड़ा। काहे ना गोड़ा? हाँ, गोड़ा। आओ तेजी में गोड़ा तनी। अरे तो गोड़ा था ये यही।